दूसरे गाँव में आए के तू सब जने, ई रोज के बगली हियाँ बगिया में मान ला आवत जात मनई देखिए तो का होई? तनी के एक पैक हमहू के दे देना यार। और का हियाँ आए हमार मंत्रियाना चापत हा, देश के ज्ञान पेलत हा, अच्छी अच्छी बातें, और ई नहीं कहता कि हाँ तो के पियाइन दे। रानी गड़ा दारू चोक ले, चोक के हर बार घूमे, चार ठी भैंस हैं, दूध हम दुही, रखियो का हम बेच के जाए दारू चुआ की डालें। और मैं तुमका बताई। अब औलाद है। अब दारू नहीं मिलेगी, अब चलो घरे मेहरारू मिलेगी। गंगा। हाँ भाई। अरे यार, बहुत दिन बाद मिली है, तै तो उठावा लड़ाई जौन है, चेस हो या? गर्मी बहुत तगड़ी है, जान ले। अरे यार, एका पियत मान सारी गर्मी छोड़ के भाग जाई ससुरी। सही। ये पूछा जे करे, गर्मी के आगे दुनिया की सारी गर्मी फेल है। चलिए, अभी मारा के भाई मजा आवे फिर। लड़ाई। चेस। तपाए नहीं यार, तै तपाए ले। दे दे, दे दे, डी डबल का। बहुत करा क्या पनिया कम मिला है का बे? अरे सारे गतई चीरत जाती है, बहुत कड़क है, पनिया कम मिला है का यार? अरे ये नहीं बनाएन भाई। पनिया गुरु फुलाइए का यार? अरे यार, ये सब बनावल चाही कि पी न पावा। छोरा चली गए यार। छोली नहीं, एकदम चीर दई। चला तिरा अलग अलग कइ दई। बनौबे पट्टी हो गया यार, पानी कम डाले यार भाई। साला चखना भूल गए, का बताई। जा पानी लेके आवा, एक थोड़ा पियाई। अरे मारा, आप कहाँ गर्मी में दौड़ो भी हमका बार ऐसे बार पिया। मारा सारे देखा जाए जौन होई। ले चला फिर कलेजा सारा ऐठिन जाई और का होई। मारा। एक तो दाएं की पेला तहा तो। अरे सारे, अतिया अतिया तक में ऐसे लागत है जैसे कि हीटर जला दिया कुछ। पेटे में पहुंचा। नहीं लाया यार भाई। अरे यार भाई भूल गए यार। आराम से मारा गुरु। बस यार, अच्छा ही मारा, अच्छा ही मारा। गंगा। हाँ गुरु। चखना लिया यार, भले पानी तनिक कम है, चखनवा रही तो कुछ लीला जाई। ना लीलाई ना सारे ऐसे ही करेजा जात दई एकदम जान थोड़ा सा। एक काम करी का गुरु? आमे तोलिए सारे कहूँ आमे सीजन हुआ है। ला यार, कुछ खट्टा मीठा जौने मिले, ला यार अभी। रुक जा, हेरी कुछ खट्टा रही तब काम हो जाए। यार गंगा भाई, कुछ जुगाड़ करा यार। तोर, तोर फरा त बा बे, फरा बा, हिम तोर ना। फरा हिम तोरते यार गंगा भाई, मरचे उरचे हो तो यार, ना हो तमो तोरा। यार गिरा तो है मस्त। हाँ यार, पाया तो गंगा भाई, मस्त, वही मस्त। काम भाई। देखा गुरु। फोड़ा भाई, फोड़ा। देखा, लागा ही ना ससुर। लागी ना, ला गुरु। अरे, छील, छील, मस्का ताई, ताई। ले बेटा, हूँ ताई की टनटनवाई ले बस, एमू, एमू। ए, मना साफ हुई जाए। हाँ, सारे चोरी के दारू में ऐसे होबे करा था। बहुत सार खट्टा है। अबे, तई मजा आया गंगा भाई। वो झाउर आ गया बे। अब मजा तो आई थी। गंगा, हाँ। पियाया था यार, लेकिन मजा नहीं आया। जानता जैसे कसर बतावत है यार, जैसे तनी के अगर जैसे 50 ग्राम और तनिक हो जात ना, तो फिर एकदम फुल कोटा हो जात यार। ऐसा है गुरु। हाँ। हम करे लिया आवा, ठीक है? और ई बचिया ही है काम पियब। अरे यार, तू देखा, तू झौड़ियात हा, तू ना पीबे तब चल जाई तोहार। एका हम पियब। अरे यार, फिर मन तने गुरु जान ला हो जी, लफड़ा भाई फिर। अरे दे, हम पियब यार, गंगा भाई, आऊ मंगावा यार। सुन बे। हाँ। औकात में रहे, ठीक है? अरे यार, तू ज्यादा बोलता है यार, गंगा भाई पी के। जान ले आप, नौटंकी ना ताई ना पीबे, तनहा दूना रुपया का हम पी ले। बात है यार, छोड़ दे बस। का छोड़ दे यार? अरे बचवा। छोड़ यार, हाथ। ए बचवा। हाँ काका। अरे ई का करता है तू सब जने यार, दोपहर अरे यार, दादा चाल औंड़ा बैठ के अपन जौन है चेस लड़ावत है, तू आए के बिना मतलब जौन है पीछे से कोचत है। ए यार बचवा, यार ई दूसरे गाँव में आए के तू सब जने ई रोज के बगली हियाँ बगिया में मार लगावा जात मनई देखिए तो का होई यार, गाँव देश यार लड़का खराब होई है। और तू सब जने यार एका खराब हो रहा बचवा। खराब होत है तो हम सबे होत है दादा, तू नहीं होता। फालतू का परेशान। अरे गाँव नहीं फाटत यार बचवा। तनिक एक पैक हमहू के दे देना यार। अउ का, हियाँ आए हमार मंत्रियाना चापत हा, देश के ज्ञान पेलत हा, अच्छी अच्छी बातें, अउ ई नहीं कहता कि हाँ तो के पिया दे। ऐसे बतावा हूँ, हमका नसीहत का देता है यार दादा? देखिए। अरे यार, अब तू सब लड़िका है, लड़िका लवन है, अब हम कहे कि भाई, ये सब लड़िका लवन के ठीक नाही है, अब हम सब बुढ़ाई गए हैं का करत करत। अरे तनिक एक पैक हमहू के दे दा बचवा। तू का पीब्या? तो है आती होती ऐसे बटुर गई है, और एक पीब्या नहीं, एकदम चुंगुर जाई धई के। अरे तनिक दे दा। ये अड़ती नहीं है तो का दे दे। हम सबे खुद ही परेशान है। अरे पैक बिना तो का दे दिया हूँ। अरे यार। अरे अरे ये ऊपर पिए ले चलावत है यार। अरे तनिक तू ना खराब के समझे कि नहीं? अरे तनिक दे दे। अरे यार। लंडू सा। तनिक दे दे, तनिक दे दे बचवा। तनिक का यार, इतना ही बदल दिया, पूरा पियल जाई। अरे कुछ बूढ़ो कदर करा बचवा। भाई नहीं। अरे कुछ बूढ़ो कदर करा। थोड़े ले हाँ। अरे दे दे। थोड़ा ले ऊपर से बस। अखियाँ जो पिए दे डंडवा। ये मार, इनका जगह ही नहीं मिलत है। इनका 5 मीटर जगह चाहिए। बुढ़ाई दाव चला है, हो दे दे पैसा, ठीक है? हैं? बस करा, बुढ़ाई हाथ गया। गोड़ टटार कुछ। हैं? ठीक है, जौन है, चौन्हियारी उल्लत है। लुटपुटान दे हैं। अरे देबे के सब चापे रह गया। दे दू बचवा, ये तो अबे एक घूंट ले है। ए काका, चखनवा पेलबे? दाई दे, जब दरुइये पियल जाए, तो इहो पियल ले आए, का हुआ, काहे बाकी रह जाए? पी लिया, कम से कम तोहार कोटा होइ जाए। ई ना कहा कि हाँ, सारे लौंडन पियउबो भयन, तो तनिके पियाएन। तोहार माल लिया रे बचवाई। पी ले यार, जौन है, आम खा कुसुली जी की ना, समझे कि नहीं? बहुत कड़क माल है बचवाई। हाँ, कड़क माल है, पैसा लाग है तो कड़क भा है। ले काका। पिया। गंगा चला जाना। भैया हो। हाँ। अब हमरे वो क्या ज्यादा। अरे वो हाल है भारी तो आज सबका पोता बाढ़े बचवा। पोता नहीं सारे जौन है करेजा बढ़वा दिया। अब वो दिया ज्यादा नहीं। चला घरे अब। अब हमका चाय दिया। अरे उठा के पकड़ा यार हमका। अनाई मेहरारू हमका पेरी बना गया। ए सार, अरे कैसे उठा उठा दे? काका, लगा भैया। अरे, चला, घरे जा, घरे जा, घरे जा, घरे। अरे, आराम से। चलिए, चला। गजब लड़कन मार लिया है। काजू कहाँ गदेला रही, कौने गाँव का? अच्छे मौके पाई गए। कौनो चप्पल छोड़ के चला गए। No, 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 no. ये देखत तो नहीं यहाँ यार। महारानी गड़ा दारू चोक ले, चोक के हर बार घूमे, चार ठी भैंस हैं, दूध हम दुही, रखियो का हम बेच के जाए दारू चुआकी डालें। और मैं तुमका बताई हूँ, कोई डाले वाला कि नहीं, भैंस के डाल दी कोयर। का लखत या तुहिन के डालइ आवत ही। अब फुई फुई जिन करू, लखाए ले जा। हमहिन तोहर सब सेवा पानी करी, ओका ना बोलाओ जब ओए ओए कहि के, हमहिन के बोलाओ जाऊ, हाँ? हमहिन अकेले तोहर सब दूध माठा खाई थी, उ नाय खाते। अब का लखत ही खाबू? लखा। खात रहा आवत ही। गंगा, हाँ। अरे दारू में मजा आ गया। अरे भोर होत कागा, खपड़वा प बोला बलमा हो, लाई जा घर से डोला। ए बे, ए बे। हाँ। आप ला बे। अब दारू नहीं मिलेगी, अब चलो घरे मेहरारू मिलेगी। आप ला बे। किताब होए। न पिला बे। ढेर ना पीऊ, ढेर पी लेबे टीबी हो जाई, दारू ज्यादा नहीं पिए। आराम से भाई। पिला बे। चलते भाई, अरे। आराम से जा यार। जा। जा, आराम से जा, चलते। अब। अरे, चल। हाँ। चल निकल। का भावे? चल अपने घर का बे। चल। अरे, इसमें पिला दिया साला। दारू में बड़ा मजा आ गया, बहुत पिला साला दारू। ए, भैया, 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 सॉरी भैया, सॉरी, सॉरी, सॉरी। रास्ता में सारे खड़ा हो जाते।